तो बिटिया बहुत नीक करम किहू तू। मने बताओ तू, बाप के नाई तनको ख्याल किहू कि वे कहाँ मुँह देखावे लायक रहिहैं, आय? ओ बिटिया, यहाँ आओ तो बहिनी। का हो पप्पा? तनी आज सौकेरे खाना बनाइ लियो तो। ई का है? जाइत है गाँव में है, एक जन के रिश्ता देखै। तो हुआँ खाइ लियो। हुआँ जब जानत हो हम कहूँ ना खाई थे, तब हुआँ कहाँ खाइ लेबै? अरे आजकल सबके घरे व्यवस्था रहत है। कोई घरे व्यवस्था ना रहत, हम कोई घर मा हल्का देखित ना है, कौन मेर वैसा नहीं है, परस दे हैं, बस खाइ लियो, बीमार होइ जाओ। एक काम करो, 8:30 बजे तक खाना बन जाए चाहिए, ठीक है? ठीक है। हाँ, तो बनाइ लियो खाना, ओकरे बाद में हम गोहराउब, ठीक है? और लेट हो जाई तब बप्पा? काहे लेट हो जाए, आखिर कौन काम और करे का? और को भैंसे वैसे नहीं करे का है? चलो भैंसे वैसे बाद में देखो, ठीक है? हम चला जाया करब, बहरे रहबे। ठीक। हाँ, खाना बन जाए के चाहिए। ठीक है, ठीक। 8:30 बजे तक। रोज वाला वो ना करो काम। दूसरे के सहारे बैठी रहत है कि हाँ, दूसरे यहाँ जाओ खाइ लियो, पता चलत है कि कौन मेर हुआँ पर परस दिए, बस चलिए हम उगली पुगली। बप्पो हमरे दुनिया भर के ठेका लिए रही हैं, गाँव भर के ठेका लिए रही हैं। उनका लड़की देखे जाए का, उनका लड़का देखे जाए का। अब केहू कुछ खराब हो तो इहे कहिए कि ओ उन्हीं के बपवा रहा, अगुआ बना रहा, बतावत रहा, यस वस दुनियादारी, दिमाग खराब करे रहत है। फोनो कइ दिहे, उन्हीं होइहैं और के होई? तब कौन होइहैं? हेलो। हाँ। का भाई? कहाँ रहि गई आज तू? बे घर ही है, वहर तू कचुआए है, यहाँ हमार बप्पा कचुआए हैं। बुढ़वा सार का कचुआए है? वरना कहूँ जाए के रिश्ता उश्ता देखे, कहीं ना खाना जल्दी से बनाई दियो। रिश्ता देखे जाए के? हाँ। मने तू हमसे बगैर बताए दूसरा शादी करबो? अरे हमार नाई, गौवा में। अच्छा, अच्छा। वह कहा, हमरे सिवा तू अगर केहू दूसरे शादी किहू ना, तो हमसे बुरा केहू होई ना, एका समझ लियो। नाही, हमार नाई, गौवा में है केहू। नाई तो तू आओ ना, बगैर तुमसे मिले हम रही नाई पाइत है। तो कौन मेर बताओ, एक दिन ना देखबो तो नाई चली? नाई चली, तू 8 बजे रोज आवत रही हो, आज आओ। ओहो, तो हमार बप्पा कहीं ना खाना बनाए ढारो 8, 8:30 बजे तक। यार, हम कुछ नाई जानी थे, तुमका आवे के बस, कौनो बहाना बताई दियो। अरे, रोज देखते हो, आज ना देखो। यक्को दिन नाई देखी थे, तो चलिन नाई पावत है, बताओ कैसे होई पाई? रहाई दो, फिर ना आइब हम। आज के दिन नागा हुई जाई तो हमार पूरा खराबे हुई जाई, नाई तू आओ पहले मिल ली, देख ली आँख भर के, ओकरे बाद में तू चली जाओ। ओहो, ना कचुआ बाबू। तू आओ बाबू, खाली ऐसे देख ली, ओकरे बाद में यहाँ ना टाइम रही तो तू चली जाओ। चलो ठीक है, तुम मानत ना हो तो कौनो बहाना से आइत है। हाँ ठीक है, आओ वही नहरिया लगा। हाँ ठीक है, ठीक। हे बप्पा। का बहिनी? चौला चढ़ाई दिए, तनी भर देख लिहो। काहे? हमार पेट बहुत तेज पिरात है, हम खेते के लंग जाइत है, अब आइत है। अच्छा, अच्छा, ठीक है, जाओ, जाओ। हाँ, ठीक। जाके देख लेबा, कौनो दिक्कत ना। चली ना कहूँ जर वर जा भैया। हरामखोर पता नहीं कहाँ रहि गए। यहाँ घमौ काहे खड़ा हो बाबू? तू यार गुस्सा लगवावत हो बस फालतू में यहाँ। ना गुस्सावा करो। घाम बहुत तेज लागत है, चलो वहाँ बैठा जा छाँहा। चलो। देखो यहाँ कितना निक का छाँ है, बैठो आराम से। छाँ तो हइये है, 2 मिनट खड़ी नाई भई, तैसे तोहरे घाम लागे लाग, इतना सुकुवार ही हो। हाँ, तब सुकुवार ही, हमेशा एसी में रहित है। एसी में तो रहते ही, देखी तो तहार बप्पा एसी लगवाए है ना, एक ठो पंखा तो लेते ना है, कंजूस है इतना। अरे कहाँ, हमरे घर में आइके देखो, पहले कूलर वूलर कुल लाग है। अरे तोहरे घर में हम गवे नाई किहन है, मिले के होते तब कहाँ जाइत है, घर में नाई जाइत है। हाँ, तब देखो ना कुल चलत है। घंटा चलत है, दिमाग ना खराब करो फालतू में। ये बताओ, आयु काहे नहीं 8 बजे तू? ना आयन, बप्पा कहिन कि खाना बनाई दो 8:30 बजे तक। ई बुढ़वा सार प्यार के बीच में और दरार बना रहा था, हमेशा नौटंकी किहा रहा था, कहूँ ई काम, कहूँ ऊ काम। तब का करी, बहाना मार के तो आयन है, भतवा चढ़ाए है। हमरेन टैमिया पे यहाँ का सारे के यहाँ काम धंधा करे के रहत है। तब का करी, ओमे हमार कौन गलती है? तहार कोनो गलती ना है, लेकिन अगर सुबेरे ज्यादा काम रहे तुमका तो टाइम बदल दियो। नाई, सुबह वाला ठीक है, लेकिन अब हम जाइत है, नहीं तो हमरे बप्पा बोलिहैं। इतना डरात काहे क्यों तू यार? तो अपने बप्पा से तू नहीं डराते हो? हाँ तो डराइत है, लेकिन इतना नहीं डराइत है कि एकतान नहीं। तो हम जाइत है भाई, बिहान फिर आई। नहीं, रुको 2 मिनट, अबहीं ना जाओ। अब्बे जरुए जाई भतवा तो चिल्लइहैं हमरे ऊपर। तो चलाए नाहीं पावत है? हाँ, बता का है ना, लेकिन बप्पा खाना वाना नाहीं बनाए हैं। हाँ। नाही बाबू, ना जाओ ना। बस जाए दियो, फिर आइब तब काव। अब फोने से बात होते रहत है, तो तुका कौन टेंशन है? चलो ठीक है, और का? हाँ, ठीक है। अब तुम चला जाओ घरे। हाँ, ठीक है, हम जाइत है, पहले इसे खेते जाब, तब घरे जाब कि केउ कुछ जान ना पावे। हाँ, ठीक। इन्हें खत्ती काव काव करे पड़त है, पता नहीं डिब्बा कहाँ रख दिए रहे। लेकिन इतना मोहातो है, हम ना जाए मिले तो रही नहीं पावत है, का बताई। अरे बहिनी, का हाल? ठीक है काका, अपन बताओ। बढ़िया है, अपने तोरे बप्पा का हाल चाल बताओ। ठीक है, उनहू का। अच्छा, बहुत दिन हो गए भेटाने नाई। एक दिन तू का पूछा रहिन काका, चला आओ, भेटाए जाओ। अब का बताई, घर के कामे काजे से फुर्सत नाई मिलत है, कहियो मौका लागी तब अइबे बच्ची। हाँ, जल्दी चला आओ, एकदम पूछत रहेगा। अरे, बहुत दिन हो गया नाई मिलिन तोहरे काका। नहीं, नहीं, सही है भाई, अब वनहू व्यस्त रहत है अपने कामे काजे में, हमहू नाई फुर्सत मिलत है, पतुआ अतुआ तो कछुआए ही, कहूँ आवे जाए नाई देती। हाँ, तो चला आओ एक दिन, आए। ठीक है, तो बताए देव हाल चाल ठीक है कि मिले रहा काका। हाँ, ठीक है। ठीक। बताओ, बाबू लालो के आँखी में पर्दा परा है, इन्हें नाई बिलगात है कि बिटिया सयान हुई गई ही, ओकर कहूँ घर द्वार देख के बियाह शादी कइ दिए। मिले तब बताई इन्हें हम। बड़ा टाइम लगा दी बिटिया। अरे बप्पा, पेटवा बहुत तेज पिराए लाग रहा, तो वहीं बैठ गए रहन पड़ोंग जहाँ। देखो, चाउर बनावे कहू रहा, हम दाल वाल सब बनाया है। कुल होई गए? तब और का? तब का करी बप्पा, हमार कोनो गलती नाई है। चलो ठीक है, अबहीं दिक्कत अगर हो तो जाए थे बाजार, दवाई वाई ले आई। हाँ, ले आवे खुराक। ठीक है, इतना टाइम कहूँ ना बैठो बैठा करो। हाँ, ठीक है। ठीक है। मन कहा थे बाजारी जाई बादे में, रस्ता में बाबूलाल से भेटाई ली। हे भगवान, ई कुकुरिया काटे ना हो। जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल है बाबू? अरे दादा, बढ़िया है हाल चाल हो। बैठो, बैठो। और बताओ हाल चाल? सब बढ़िया है बाबू, कटत है कौनो मेर भगवान की दुआ से। चलो ठीक है, जात रहन बजारे। अच्छा। तो सुबेरवा बिटिवा भेटान रही। हाँ। तो कहिस कि बप्पा पूछत रहे तुहैं। अरे हाँ, बड़ा दिन होइ गया रहा, नाई मिला गया रहा भाई। का कीन जाए, घर गिरस्ती तो अब सताइस। हाँ। तो हम कहन कि लाओ ऐसे भेटाई ली। अरे बढ़िया कियो बाबू। अब तुहू नाई कब्बो मन करत हो कि चले भेटाए आई। का करी बाबू, बड़ा दिक्कत है ऐसा, इतना घरे कोई रह ना जात है, बिटिया ही अकेल, तो नाई कहूँ जाए मिलत। सही कहो, अब वह जो अब हमरन के आइन गवा है, का कीन जाए। तब, अरे तर तबीयत कुछ खराब रहा बिटिया के भाई, तो खानो पानी कब्बो कब्बो बनाए लेत है अपने। नाई तो यह हम कहा चाहत रहन कि देखो, जुग जमाना बड़ा खराब आई गवा है। वो तो है भैया। अब तोहरे कुछ बिलगात है नहीं। काहे बाबू? अब देखो बिटिया सयान हुई गए बाबू, अब देखो कोनो बात ना बने बिगड़े तो कितनी बुराई हुई गांव समाज में हो। ई बात बहुत बढ़िया कहो लालटेन भैया, लेकिन बढ़िया लड़के कौनो नाई मिलत हैं हो। अरे देखबो भैया, यहर वहर बात फेंके रहो, कहूँ ना कहूँ तो भेटाबे करिहे नीक लड़का हो। ना, एक दिन ऐसे होटल में बात चलाए रहन, तो सबे कहत रहे कि मिली, तो एक लड़का के बताई ना बाबू, तो कहत कुछ बेहुड़ा रहा, तो हम कहनी ऐसन लड़का ना चाहे। अरे तोहरे बिटिया में गुण होई तो सुधार दी हो। और देखो बाबू, हमार कहे मतलब है देर ना करो यार, क्योंकि देखो सयान बिटिया घर में ज्यादा दिन नाई रोका जात है। अरे हाँ बाबू, तो बात तोहार सही है, तो ना हो निगाह में कहूँ हो तो बताओ लड़का कौनो ठीक ठाक। अब जब तू हमरे ऊपर ढार दिहो है बाबू, तो हम बिल्कुल देखब। हाँ, तो बिल्कुल ठीक ठाक लड़का रहा है, ठीक है, मने बिटिया के हमरे तकलीफ ना हुए। अब जब हम देखब, तो जान जाओ कि 100% एकदम सोना लड़का ठहरी। अरे, तब्बे तो कहन बाबू। हाँ, तो अब यह कहा मतलब है बाबू कि देखो, समझो बात कही है। बतिया समझी त जौन कहा तो भैया, हमहू कैसन होते, लेकिन नाई मिलत है ठीक ठाक, तब का करी, ले जाए कहाँ घूरे गड़ा हम बहाए आए भाई। नाई, नाई, तो देखो, बिटिया बेटार होने का है, बहाई दिन जाई, ऐसन थोड़ी ना है। और कहे के मतलब ई है कि काम काज कइ लीन करो। और बिटिया बेटा रहो हैं, तबियत खराब रहत है, अब का बताओ, महतारी हो तो वो देखबे करत। हाँ बाबू, का करी, गए ना, दवाई ववाई लाके दे दिया ना, खाई से लेटी ही घरा मा। तब ठीक है बाबू, अब चली बजारे, देर होत है हमहू, नहीं तो पतोहिया बहुत खतरनाक है हमार बाबू, बड़बड़ बड़बड़ लगाए रहत ही। अरे सबका ऐसे रहत है बाबू, चलो घूम आओ और का। तब ना हो, चली चाय पियाई, बड़ा दिन होइ गया साथे नाई चला गया है। चलो घूम आवा जाए। चलो। चलो, आज कह दिहो तो घूम आई। अरे अब कौनो दिन रहा कि सथवे होटल बीतत रहा, अलग तू अलग हम होइ गए तो पता ही नहीं चलत है। हाँ, हाँ, काहे ना बाबू, चलो जुतवा आ गया, पहिन लिया बब्बा। तो बाबू। हाँ। अब देखो, जब दोनों जने साथे निकल लीन गए हैं, तो मन कहत कि चिरकाहे होटल चला जाए, बड़ा दिन हो गए ओकरे खियाँ चाय पिए। हाँ बाबू, हाँ, वह बढ़िया बनौते है यार, बाकी सब सारे वह पनिया घोर रख दिया था। भाई, कौनो अर्थ लायक नहीं रहत बाबू, खाली पैसा लूटत हैं हो। अरे अच्छा ठीक है बाबू, अब हमन के दिन गिर गवा ना, नहीं तो वो सब जमाना में दुकान के आवत है, मार लाठी लाठी तोर बहाए दे। और हे बाबू। का? एक बात और बताई। हाँ। हे, अब के जमाना में है, पता नहीं को मटिया वाले बर्तनों में बनावे लागे है चहवा हो। लेकिन वो कुछ नीक लागत है ना? अरे अब देखो, पहले वो देखो, माटी के बर्तन में खाना बनत रहा, तब कितना स्वादिष्ट रहत रहा। हाँ, वो कुल सारे चीज, हम तो भैया देखो, वो शीशा गिलास हम पियब ना, उनके यहाँ अगर माटी वाला होई तो बढ़िया है। अरे चलो, मटिये में पिया जाई हो, बढ़िया से यार, जबान न जरी। अरे तब दिक्कत ना है, चलो बाबू, चलो। ठीक। जल्दी चलो, तो बढ़ के लौटे। अरे बाबू, गाँठ पिरात है। वाह रे सरकार, ई पुलिया ना बनवाए होते तो हम जानी ना पाइत कि घर कब खाली भवा। अब तू जाओ चाय पियाओ यार, हम चाय पियाई थे अलग। ए, यहीं सोई है। बड़ी गहरी नींद माही। आज इन्हें हम डरवाए दी थे, देखो। तू यहाँ कैसे चला आए हो? अपने हाथे गोड़े से। बप्पा दुअरवा पे होइहैं तो? बप्पा ना है दुअरवा पे यहाँ तोहरी। तोहरे डर नहीं लागत है तनिको भर? कौने चीज के डर यार? अब बप्पा होइहैं कहूँ तो अब मार होइहैं। वो गए हैं चाय पिए, रस्ता में यहाँ मिले रहा, मैं बतवा जात रहे हुए और लालटेन काका दोनों जने गए हैं। 2 घंटे से पहले वही सब अइबे ना करी है। अब गउँवा में कि केउ देख लिया तो? इतना बच बचाए के आए हैं गउँवा में आके, केउ कैसे देख ली? तार दिमाग खराब है? बताए बताए वैसे चल रहे। हमेशा काव बताई यार। ठीक है, और बताओ हाल चाल? हाल चाल ठीक है सब। तो काहे उठ परी? तब का करी? नाई लेटो। लेटी? तब का? अब नाई नींद लागत है, नींद लाग रहा, सोई गए रहे। नींद लाग रहा, सोई गए रहा। खाना ना खाए रहा कि वैसे सोई गई रहा? अबहीं नाई खाए। तो काहे नहीं खायू? नाई खाए मन कहत रहा, अब खाई। टाइम से खाना वाना खाए लिया करो, ठीक है? तोहरे चक्कर में हमहू भूखे रही थे। खाए वाए नहीं हूँ। कहाँ खाए है? जब तू खाती फोन करके बताओ थी तब्बे तो हम खाई थे, आज भूल गई हूँ। हाँ, तो सोई गए रहे ना, हवा चलत रहा, अपना मस्त आवत रहा। फोनवा काहे नहीं की? ना, कल मुझे बताई था कि सोई गए ना आज। सोई गए? तू तो एकदम कुंभकर्ण हो गई, हमेशा सोते रहत हो। कहाँ हमेशा सोए थे, कुल काम वाम करके बस सोई गए। बप्पा तोहरे सक्का तो का तो नाई है? नाही, हमरे बप्पा कुछ नहीं सक्का तो का थे। हाँ। हाँ। कही थे? तो चली अंदरवा। और हियाँ का है, हवा आवत है, बंद रहो, हवा नाई लागी। अब क्यों ऐसी आई जाए, दरवाजा लागे ना है तोहरे ऐसी मुहारे पे यहाँ। चलो। उठो। रुक जा, हम चप्पलवा आपन लिहा चली। हे बाबू, तू हमरे बगैर रह लेबो? बा, हम तोहरे बगैर कहाँ रह पाई? तू रह लेबो? ना, हमहू ना रह पाई। कही थे कि जैसे मान लो तहार बप्पा कहूँ तहार बियाह करवाई दिए, तो तू का करबो? बे, अगर कहूँ मान लो जबरदस्ती बियाह हमार करवाई दिहिन ना, हाँ। तो हम रहब, हम ना जहर खाए के मर जाब। ये सब ना बोला करो, ठीक है? काहे जहर खाई लेबो, हम तहार बियाह होई न देबे अलग। हाँ, तो हम ना करब अलग। तो इतना मोहात हो, पता नहीं दूसरे के मोहाई कि नहीं मोहाई। दूसरे कोनो भरोसा ना है, हम तोका दिलो जान से चाहित है। ठीक। और कहत रहेन ना, हम अलग करबे ना करब कहूँ। हमार कहूँ रिश्ता आवत है। तब? नाही कह दीत है। हाँ, ना करे कहूँ। हाँ, और कहूँ जबरदस्ती लइ जात हैं कि देख लियो, तो कह दीत है बिटिया ना ठीक ही हमें। हाँ, ठीक दिमाग लगावत है। तब का? कहूँ ना करे, ठीक है? तुमके इतना चाहित है, हम अलग शादी थोड़ी करबे। ठीक है। थोड़े मुड़ो करो, ई नीक लागत है। करन तो वो जैसे करवावत हो। अरे तो का भा, आज घरा करवाई थे, बस बहिरवा करत हो। और बताओ। ठीक है। अच्छा, ई काहे भूख उख नाई लागत है, जब तुमसे हम नाई मिलित है? पता है, मोहात ओहात हो यही नाते। हाँ। हाँ। केउ आवत है जैसे? के हुए? पप्पा हुआ, हम लोग चला हम तो। हमें का पता के हुए, दरवाजो खोली हो तू हल्का। यही नाते खोले ही कि केउ आए वाए जाए तो देख लिए। जाओ देखो के हुए। हम बताई था। हाँ, ठीक। जल्दी जाओ। बड़ा तेज घाम लाग गो बिटिया। बिटिया। का हो पप्पा? अरे तई एक लोटा पानी ले आओ बहिनी, तो बहुत तेज घाम लाग गो, मुड़ा उड़ा एकदम फाटा जात है। हाँ ठीक है, पनिया लाई थे, बैठो दुआरवा पे। अरे दुआरो का बैठी ही, बैठी थे घर में, लेके आओ जाओ फट दे बहिनी। अरे बप्पा, यहाँ बहुत गर्मी लागत है, अंदर आओ, देखत हो हवा नाई चलत बा और लाइटियो नाई आया है। का बे, तोर तबीयत खराब है का? नाही, तबीयत नाही खराब है, गर्मी लागत बा। वह हम कहें कि इतना पसीना छूटत है, लागत है मैं तबीयत खराब। नाही। ले आ बहिनी, हम बैठी थे यहाँ, गया चाय पे लालटेन भाई बुला ले गया रहा, तो बड़ी तेज घाम लाग गवा। ते सइडिया बैठे। चलो वहीं बैठो, हम लेके आए थे पनिया फटाक से। काहे परेशान है, हम घर में बैठी चाहे वहाँ बैठी, कवन दिक्कत है? अरे नाही बप्पा, बहुत गर्मी लागत है। तो हमरे लागी, तोहरे लागी, हटो। अरे तू बैठो वहीं द्वार पे, लेके आए थे पनिया हम फटाक से। बहुत कचुआए है बिटिया भाई। ठीक है, लेके आओ जल्दी। हाँ, ठीक है। यहाँ मेरे प्यास लाग, कहती वहाँ बैठो बहरवा। अरे बाप हो, सब गड़बड़ होई गए। का होई गए रे? हमार बप्पा आई गए। अब का करी, तुहा कहाँ लुकवाई दी हम? तो का करी बताओ हमार? एक काम करो, तू हमरे पिछोरवा गेटवा कहीं निकल जाओ। कौने पिछोरवा गेटवा काई बाप? अरे वरना दुआरा हम बैठा है काई, चलो हम बताई कौने कहीं। या ऐसे निकल जा। ऐसे तो हम निकल पाई? हाँ, हाँ, निकल जाबो। जाओ जल्दी से निकल जाओ ऐसे। जा पाओ। अरे अभी तो चुम्मा परा है महाराज, जाओ जल्दी से, हियाँ जान आफत में बाटे, चुम्मा चुम्मी करत है, हियाँ दिमाग खराब करे है। हेलो बप्पा, भेलिया नाय रहे, नाय कहो कि ले आई। अरे कितना देर लागत है तुका पानी लावत ही, 1 घंटा से तू पनिये लावत हो। अरे थरिया दू ठुरा तुम कन लाओ, इहे लागे धोए चली। हमरे प्यास लागे, तुका थरिया धोए में बाजी। वहाँ पता नहीं का करे में बाज जाते हो। थरिया बर्तन दिन में ना सकते, रात तक धोए पावत। जाओ अपन काम करो। वाह भाई बाबूलाल, केन का बार तो बहुत नीक जमावत हुआ। भांटा तो एकदम हरियर हरियर देखात है यार। चली देखी, कह दी यार, दो चार ठो तोड़ देते तो लिहा जाइत घरे। बड़ी गड़बड़ होई गई साला। आए, ई बाबू ललवा के पिछोरवा दाई कौन लड़का कूद के भाग है? नात बात, ना, नात बात तो होए नाहीं सकते, नहीं पिछुआरे दाई काहे भगते? ए, एकरे एक ठो सयान बिटिया ही, कहूँ कोनो मामला गड़बड़ तो नाहीं है? रुक जाओ, पता तो करही परी। हाँ, इही ओरी आवत हो, आओ, आओ, आओ बच्चा, आओ, देखी तो हुओ के। अरे हे बच्चा, हे। का हाल है काका? बढ़िया है बच्चा, अब तो हाथ गोड़ तूर दिहो रहा, एक हाउ लाठी रहा, थाम लिहन। तो हियाँ का करत हो तू घमवा में यहाँ? हे, अरे सुनो हो। देर होत है हम काका बहुत। अरे सुनो तो, कहाँ इतना हड़बड़ान हो, कहूँ केउ खेदे है का? नाही काका, नाही जानत हो, थोड़े जुलाब पकड़े है, बाथरूम लागे पनिया है मन। अरे सुनो यार, सुनो भैया, वो तो पकड़े हम जानित है, हमें कुछ समझ में आवत नहीं। बताओ बाबूलाल के पिछोरा दाई तू का करत रहो भैया? ओ, काका के पिछवा? हाँ। सुड़सुड़वा हेरे गएन ना। सुड़सुड़वा? और कौन बहाना बताई? अरे अबहीं पनियो तो नाहीं बरसाए, कहाँ उनके पिछवारे सुड़सुड़वा निकसत है हो? उ गलती होइ गई काका, भाटा लाग रहा दुई ठो, कलौजी बनवावे के रहा। हाँ, हाँ, तो रुक जाओ, हम बाबूलाल से पूछी तो पिछवारे कौन भाटा बोए हैं। हे काका, अरे यार। जाओ, जाओ, तू जाओ बच्चा, मने अब तू हमरे आगे उड़बो, हम समझ गए तोहरे सबके मैटर। उतार फैलाए दी तनी भर, धुराए जाए, नहीं तो बालत ना ठिकाई। अरे बाबूलाल भैया। जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल? हाल चाल तो सब हमार ठीक है, लेकिन लागत है तोहार नाई ठीक है। नाई बाबू, ऐसा तो ठीक ठाक रहते हैं। एक बात बताओ। का भाई? अरे खाली यहीं अपन कुरियवे रखावत हो कि घरो द्वार देखत हो? काहे बाबू, घर तो देखते हैं। कौनो नात बात आए है तोरे घरे? नात बात तो कोई नहीं आए। नाई आए है ना? हाँ। और ये घर के पिछोरवा जौन है, कौनो भाटा बोए हो? हाँ, है तो बाबू। अच्छा, अच्छा। अब कहो तो कही भैया, और बर्दाश्त होत ना है, कहब जरूर है। अरे तब कहा बाबू, कौन दिक्कत? अब्बे बाबू मैदाने से आवत रहन लौटा। हाँ। तो वह तोहार जौन बरिया है, वही खड़ा होइ गएन, तो देखे लागेन कि भाटा बड़ा नीक नीक लाग रहा है। हाँ। तो हम कहन चली बाबूलाल भैया से कही कि तनी भर दो चार ठो तूर देते। अरे तो लइ लो, कौनो दिक्कत ना है। सुनो बाबू, बतिया तो सुनो। हाँ। तब तक देखेन कि एक ठो लड़का तोरे पिछोरवा से कूद के भाग सर्र दे। का बात करत हो बाबू? अरे बाबू, आवा हड़बड़ाना, हमसे लड़ियो गवा, ये कहो थाम लेना है तो ही हमहू गिर परी। अरे ऐसन बात ना है बाबू, मने कवन लड़का हमरे घर में जाई हो? अरे बाबू, अब अपने आँखी से देखेन है भैया, तो उसे पूछेन, अब बताई दी के हुए। हाँ। अरे उनके भकोसे के लड़कवा रहा खजरुआ। खजरुआ रहा? हाँ भैया, और पूछेन रोक के। हाँ। तब पहले तो कहिस कि गएन है भैया सुड़सुड़वा हेरत रहन काका, तो हम कहन मने अभी बरखो नहीं लाग है तो सुड़सुड़वा कहाँ हेरत रहो? हाँ। तब कहिस अरे काका वो हमरे जुलाब पकड़े रहा बहुत तेज। हाँ। तो हम कहन जुलाब पकड़े रहा तो पिछोरवा उनके हगे गयो रहा। हाँ। तब कहिस नाही काका गएन रहा भाटा तूर। अब तीन मेर बतवान बाबू। देखो लालटेन भाई, हमार तोहार बरसों से बैठक चला आवा है, ठीक है? तोहार कुछ हमें लागत है गलत चीज पर निगाह जात। ई का बाबू, मने अब दोस्ती में यहाँ बताओ, आज तलुक नाई दरार परा तो हम कोनो गलत चीज कहबे तुहसे? नाई गलत कहबो, उ बतिया तोहार ठीक है बाबू, लेकिन तोहरे कहे के मतलब का है कि हमरे घर में हला रहा वो? नाई बाबू, जैसे कहे के मतलब ई है कि भाई पिछवारे से कूद के भागत देखेन हम है, ठीक है? घर में तो सयान बिटिया ही। बतिया का हो गया पप्पा? घर में के आवा रहा बहनी? कहाँ के घर में आवा रहा? या दे बाबू कहत तो है। अरे काका, तुहूँ गजब बात करत हो, के आ रहा? अरे बिटिया, हम पिछोरवा से कूद के ओका भागत देखेन है, अपने आँखी से देखेन बच्ची। अरे देखो, चश्मा बनवाए लियो काका, लागत है कम देखाए उखाए लाग हो तोहरे। देखो लालटेन भैया, तोहरे कहे के मतलब है कि कौनो घर में हमरे हला रहा, ठीक है, वो कूद के भाग है, वह देखे हो, हाँ? तो देखो भैया, हमार सयान बिटिया ही, यह सब मेर बात ना करो, ठीक है, कि हम गाँव इलाका में यहाँ गंधाइ जाए बाबू, ठीक है? जैसे हमार बिटिया तो तोहरो बिटिया बाबू, ठीक है, तो बेइज्जती ना करवाओ। बाबू, ऐसन है, भलाई के जमाना नाई है। अउ ई आज तलुक सीखेन है बाबू कि जेकर भला कीन गए है तो जूता ही खायन है। ऐसा कौनो बात ना है भैया, हमें तोहरे ऊपर बहुत भरोसा है, लेकिन यह बात ना यार, गलत ना है। चलो बाबू, अब जवन देखेन आपन समझ के तुहसे कहेन, विश्वास करो चाहे ना करो, बिटियो कहा थी तो चलो भाई झूठे साबित हन हम, लेकिन अब भाई देखेउ ना देखेउ का तू जाने, अब हम चलेन अपने घरे, दोबारा ना कहा जाए तुहसे। अरे ठीक है बाबू, कौनो बात ना है यार, लेकिन ऐसे बिटिया के ऊपर दूसरे के ना लक्षण लगावा जात भैया, जैसे हमार बिटिया वैसे तोरो बिटिया भैया। सही है बाबू, चलिए थे, अब कहा सुना माफ की हो बाबू। ठीक है बाबू, ठीक, चलो। काको पता नहीं काव काव कहे लागत है। अरे अब काव कहे लागत, हमार बचपने से उनसे व्यवहार है, तो का करी, भगाई दी मोहरा पे कि अब? हाँ, ठीक है, जुरते बवाल कैली। केहू के बात सुनेउ ना तू। हाँ, तू हमें वकील बताइबो ना, जाओ अंदर। खोपड़ी खराब किहा है, कोई के बात सुनेउ ना। कहाँ रहि गए हरामखोर? जब तुमका बुलाओ तो टाइम से आवत ना आई हो। तब का करी, जानत हो बप्पा हईन घरा, तब काहे? बप्पा हईन घरा, ये बताओ, कल यहाँ कुछ बात तो भवा नाई रहा? बात भवा रहा, तुमका केउ देख ले रहा, काका देख ले रहे? लालटेन देख लिहिन ना यार। तब? तो हम बहाना बताई दिहन ना, का भा? कुछु भय नाहीं, हमरे बप्पा उन्हें उल्टा बोलत रहे। हाँ, तो ठीक है, सम्हारियो अपने हिसाब से ना। हाँ। चलो अंदर। चलो। बहुत दिन होइ गए नाहीं मिलन हो। का होइ गा बिटिया? अरे बप्पा, पता नहीं काहे पलटी होत बा। पलटी होत है? अरे कहूँ घाम वाम लाग गा होई। पता नहीं का होइ गया है। अच्छा, परेशान ना हो, हम दवाई ले आई। उकलात बा जियरा। जियरा उकलात है? अरे वो कहूँ घाम वाम लाग होई, आए, परेशान ना हो। अब ठीक हो जाए, आराम कर ले, तब लेट जाओ। हम बाजार जाए के दवाई ले आई। ठीक है। हाँ। हे, सुनो तो। अरे सुनबो? का सुनी? तो ई काहे भागे लाग्यो? छोड़ो हम्मे। मने जब से सुने हो कि इनके पलटी वलटी हुआ था, तब से तू फोन फक्कड़ नाई करत हो। तू के हो यार, हम फोन फक्कड़ करी तोहरे लगे? हम्मे पहचानता नाहीं हो? नाहीं हम जानी थे, का भा बताओ? अरे बाबू, बताई ना, शर्म लागत है, बताओ तो। बताओ। हमरे लड़का है। तो हम का करी भाई, दूसरे के इल्जाम अपने माथे पे यहाँ लगाई ली हम। तोहरे हुआ है। अरे छोड़ो। अरे नाही, अब हमसे शादी करो तू, केहू जान ना पाओ, ओकरे पहले शादी कर लियो। हम तुहका पहचानते ना हैं, तू कहाँ रहत हो, केहू हम नाहीं जानते, हटो तो। अरे भगवान हो, अब हम का करी? अरे बाप रे, अब का करी? अब तो बप्पा से बतवही के परी, और केहू नाहीं है हमरे कि केहू से हम बताई दी, उनसे तो बतावे के परबे करी। हे बप्पा। का भा बहिनी, तबीयत खराब है का? तबीयत तो जौन खराब है, जौन खराब है। का भा, काहे मुँह लटकाए? बताए ना, कुछ बोलबो नहीं? अरे बताइबो का भवा? जौन लालटेन काका ओहि दिना कहत रहेन, उ सही बात है। सही बात है? तोर दिमाग उमाग खराब है का, का कहत हिस? सही कही थे बप्पा। हाँ? सही कही थे। अरे हम मार डारत तुहका। एक बात औरो है। का? वो आवत रहे, ऐसे मिलत भेटात रहे। हाँ। और जब हम दूसर मेर होई गए न, तब कहते हम तुहका पहचानते नहीं। अरे तुहका हम अब्बे मार डारब, बताई देत, अब्बे गड़ासा उठा के अब्बे बाल डारब। ठीक है? तो समाज में हमें चले लायक ना छोड़बो। कहते हम तुहे नहीं जानी थे। वह दिन आए रहनी, आप छाटत रहे। अब कौन मुँह लेके हम अब्बे लालटेन से कौनो बात कहबे? कौन मुँह लेके कहबे? आए? तुहका हम बहिनी ना, बोटी बोटी काट के बोरम भर के, कसम से बताई थे, नदियम बहाई रात बिरात। ठीक है? एकदम तू कहो बप्पा कि शादी वादी कइ लिए। हम कही एक चक्कर बाबा है तक हमसे नाहीं पूछू रहा, वो कहती तू कहा बप्पा? आए? हम कही? चली जाओ आँखी के सामने से अब। मार डारब तुहका। वो देखो दादा, ई ऐसन कर्म कर डारे, समाज में हमें जिए न दी। हेलो, जय राम बाबू। अरे तनी हमरे घरा चला होते हो, काम रहा एक ठो। हाँ, तनी जल्दी चला होते हो। का कहा रहे हो लड़को, का नाम रहा खदेरुआ? ओके तो बलाए लाए तो काम। तनी जल्दी आओ बाबू, हम बहुत परेशान हैं। हाँ, ठीक है, ठीक। ओए, अब हमें जिए ना दी बाबू। का बताई बाप, बड़ी अनरथ है रे। का बाबू, इतना अर्जेंट में याद किहो? अरे, अब का बताई बाबू। अब ये का करे बुलायो? कहूँ जात रहा कामे से, बहुत चिरौरी किहे ना तब आवा है। अरे हाँ बाबू, वही खरती बलान। वही खातिर? ये हमार नाव उजागर करी। अरे तो कौनो तोरे घर के हो तोहार नाव उजागर करी, वो तो बहल्ला है ससुर। घर के ना हो, वह दिन जौन तू कहत रहो लालटेन भाई, वो बात सही निकरा दोस्त। अच्छा, अच्छा, ऊ बतिया। हम तोहरे बाती पे हम विश्वास नाहीं किहन, लेकिन वो बात सही निकला। ई साला रोज हमरे घरे आवत रहा। काका, हमें टाइम नाहीं है। बैठ जा ना, मार देब अब्बे, कसम से मर जाबो अब्बे जूते, हरामी साले। ए खदेरू, एक बात बताई दी, जान जाओ, उनके घर के इज्जत, हमरे घर के इज्जत। अब तो अगर गोड़ तनिको भुइमा लगाई दिहो ना, तो पहिले हम मार देब, तोहार टांग टूट जाई। अरे, ऐसा कैसे मार देबो काका? तू जात कहाँ, मार देब सार अब्बे, मर जाबो अब्बे। सुनो, रुक जा, बिटियो के तब गोहराई बाबू। ए, कहाँ गई रे? यहाँ आओ, यहाँ आओ डाइनिया। उन्हें का करे गोहरावत हो? बैठा रहो, बैठा रहो, जाए ना पैबो, परेशान ना हो। का हो बप्पा? का हुआ? बिटिया? का हो काका? कवन करम किहू? कवन करम कर? अरे बाबू, जानत ना आया। अब सदिये से इनकार करत है यार। बैठ सर, बैठ, बैठ। अरे बाबू, हियाँ तक बात पहुँच गए? हाँ। जाओ बहिनी, तुहैं यस हम नाई समझन ना है कि तू यस बाप का नाक काट लेबो। और बताओ हरामी सारे, मने तू तो नीक सुख रहो, तुहैं तो सोचे के चाही कि केहू के बहिन बिटिया के इज्जत ऐसे उड़ावा जात है। का उड़ावा जात है? हम उन्हें जानते हैं क्यों? हरामी सारे चुप रहो। मने बताओ, ये झूठ बोलत है, बाबूलाल झूठ बोलत है? क्या करे जानत? उन्हीं का। अरे, अरे, उन्हें नहीं। और मिला थे, कहा थे, आप जनते नहीं। चुप रहा, चुप रहा, ना हम इनसे पहले तुहका गोली मार दिया। जब तू इनसे लड़े रहा तो तू हमरे पिछोरवा का लिया आया? काका, तुका बताएन तो रहा, वह सुड़सुड़वा खोदे। सुड़सुड़वा सर, हमरे खेतवा में सुड़सुड़वा लागत है, सुड़सुड़वा आए पैदा हुआ था। अच्छा बाबू। वो सब बात छोड़ो बाबू, ये से सारे से पूछे बियाह करी कि ना करी फिर? यह बात हम वह कहे जात रहन। देखो खदेरू, इज्जत बहुत है बाबूलाल के, ठीक है, गांव समाज में यहाँ। और ये घर के बात हो भी, घर ही में रहाई दो तो बहुत नीक है। और चुपाई मार बियाह कइ लो बिटिया से। दूसरे का इल्जाम अपने माथे पे यहाँ हम ना लादब। हाय रे, अरे बाबूलाल। नहीं, नहीं, ये झूठ बोलत है। झूठ बोलत है? हाँ। अरे तो तुहैं हम बताई थे कि तुहैं हम बाल दिए। हम तुका नाई पहचाने थे, ठीक है, हमार तहार ऐसन कौनो बात है वही ना है। अब मोबाइलिया जौन दिया है, अब हियाँ मिलत रहा, हुआँ मिलत रहा, नहरिया पे, घरा में आवत नहीं। सब बात झूठ है, देख लो का। मने अब बिटिया ससुर झूठ, बिटिया झूठ बोलत ही, बिटिया झूठ बोलत ही, हरामी सारे। वही दिन तो तू कहत रहो सुड़सुड़वा खोदे। बाबू, वही दिन अगर तू दिमाग काम करत तोहार ना, तो आज ई नौबत देखे के ना पड़त। अरे यका, यका, अब का बताई, बिटिया नाही, कुलच्छनी पैदा भई रही हमरे घर। अरे चलो, बिटिया हो गलती कर डारिस, लेकिन एक बात बताई दी थे खदेरू, नीक सुख हो और बियाह कइ लियो, नहीं जान जाओ हमसे बुरा कोई होई नहीं। हम ना करब बियाह, कौनो जबरदस्ती है? ना करबो? ना करब। ना करबो ना? ना करब ना। बाबूलाल हो, हाँ। तू पकड़ो इन्हें दो चार ठो हम दी आहार। देखो बाबू, कुकुर मारे गोहे हाथ है, कमी तो सबसे ढेर अपने में। अरे ना भय तोहार बाप कि अब काव बताई दी, नहीं तो तोहार तो जान जाओ माछी बियाह करती। अहरबो तो हम हल्ला कइ देबे। सार नहीं के हल्ला कइ देबो तो कुल बटिया मार। हरामी सार, एक बात बताओ। चुपचाप सुन सारे, बियाह करे चाहे धस जाए, लालटेन भाई, अगर गांव में है ये ई बात कोहिस कहिन, तो दिन दिहाड़े इन्हें गोली मारब बाबू। सही कहो बाबू, सही कहो। जान जाओ, देखो दोनों जन के दोस्ती पे है, जान जाओ कलंक लाग जाई बाबू। इन्हें दिने में गोली मारब, अगर सारी शब्द हम कहूँ सुन पाएन गाँव में, कहे के हमरे कानो कान अगर खबर भवा ना, तो कसम से बताई तो तुका ऐसे गोली मार के और सार चीर के ऐसे भूसा भरत तोरे। हे बाबू, एका सारे जाए दो, भागे सार, एका हम देखा नहीं चाहित है। भाग, भाग सारे, भाग। तो बिटिया बहुत नीक करम किहू तू। मने बताओ तू, बाप के नाई तनको ख्याल किहू कि वे कहाँ मुँह देखावे लायक रही हैं, आय? अब भाग जाओ आँखी के सामने से हमरे, भाग जाओ, बोलेउ ना, कुछ बोलेउ ना, देखा नहीं चाहे तुका, निकर, निकर आँखी के सामने से, निकर। लालटेन बाबू। बहुत गजब होई गए बाबू। गजब ना हो गया, गजब तो अब और होई। अब का होई? इन्हें हम जिए ना दियब, रात बिरात चाहे जब मार डारब बाबू। खाली तू हमार साथ दियो, जैसे देखो हम बचपने से तोहरे साथे रह गए ना, तू हमार हर जगह साथ दियो, हम तोहार दियब। इन्हें हम जिए ना दियब, रात बिरात सोते में इन्हें हम दबाई मर जाई। बाबू, हम तो कहित है ना कि कहूँ देख के लड़का जल्दी से निपटाई दो, ब्याह शादी करी। अरे बाबू, ई लक्षणवा लइके कवन शादी ब्याह करी हो? जिंदगी भर कुल घर वाले तानो मरिहैं। बिल्कुल मरिहैं भाई। बात गाँव इलाका में गंधाबो जौन अलग से। लेकिन ई बेइज्जत तो ना हुआ जाई बाबू, चाहे जौन है, जान जाओ कि हमरे इनके लड़के पैदा नहीं भए। वही चीज बाबू, इन्हें हम रात बिरात मार के खाली साथ दियो, लेके चली चलो, भाई। पक्का, लेकिन कानो कान खबर ना होए के चाहिए। रात में है 1-1:30 बजे इन्हें हम लेके नदी पे यहाँ तक चला जाए, ठीक है? अब बाहर चलाए, बताई देब गई रिश्तेदारी में। ठीक बाबू, तो हम 10 बजे आई थे। हाँ, कौनो दिक्कत ना है बाबू, 10 बजे आओ। ठीक। इन्हें तो हम छोड़ ना सके, हमरे बर्दाश्त ना, ना, यस कलंक तो हमरे ना झेल पाई बाबू, चाहे जौन होई जाए। अरे आगे लाग है बाबू, अब का बताई, है मना कहा था कि जहर खा ली, जुरते मर जाई। कुछ नाई, कुछ नाई, जैसे जिया जात रहा वैसे जिया जाई। अब यस कुलच्छनी लड़कन का जान जाओ घर में रखे ही लायक नाई है। ठीक, ठीक है, ये अगर कहूँ बता दिन तो गोली सार का दिन दिहाड़े मारब दाग दिया। उन्हें सार का काट दे पहले हम। ठीक है बाबू, जाओ राती में हम बुलाई। ठीक है बाबू। बुलावे के ना पड़े, 9 बजे अपने चला आए। हम खाई ली तनी भर, बस अब राती में आई जा, बस रात होए के इंतजार करो खाली। ठीक, ठीक बाबू, ठीक। हाँ बाबू, आओ। चलो, चलो। छोड़ेउ ना बाबू, छोड़ेउ ना, छोड़ेउ ना, छोड़ेउ ना बाबू। हे बाबू, देख लो, ससिया चलत तो नाई है? नाही हो, सांस वास सब नाई चलत। अब ऐसन करो बाबू। हाँ। एकर राते रात घुसकावे के काम कीन जाए। कौनो दिक्कत ना है, बस कुछ टाइम जब रात हो जाए ना, बस वही बक्सवा में हम तो कही तो ऐसे डाल के लेके चलो, बस पहुँचाई दी। अरे, निपकाए दीन जाई, कौनो में पूरी रात परी ही हो बाबू। हाँ, तो दिक्कत ना है। हाँ, चलो। ठीक है, जब तक बक्सा उक्सा व्यवस्था करी, चलो। ठीक, ठीक। डंडवा हटा ले। अरे, हम तो भुलाइन गए रहा। जियरा धकर धकर करत है। अरे, चलो मर्दे।